ए मोटकी पतोहियो, मोटकी पतोहियो रे, अरे का करुआ के तेलवा उठाए लइ जा रे, हिमंगे लइया लगाइ ली। कमन तेल अम्मा? अरे तोहरे कनवा में फूटा परि गा है, हिमंगे तेल, ठंडा तेल रे। का करू के तेलवा नाय लगाई, बरवा लसियाए जात है। जानो आज लगाएन, दूसरे दिन एकदम जैसा लासा फूटत है। लियो, इहो लइ लिहन। उहै वाली हाल कइ रहे हो अम्मा कि घीव दियत बाभन नरिया। हो देख रे मुइली, अजिया सास को कोनो कदरै नाई है रे। सही कहत हू दीदी, जब ये अपने सास को इतना दुर्गत करत ही, तो आगे चल के हमरो लोगन का दुर्गत करा जाई, बात बरोबर होइ जाई। ये नहीं सिखाओ कैसे सास का सेवा कइ जात है। देखत है रे कोइली मोइली पतोहिया, मने या बूढ़ पुरनिया होइ गए हैं, करुक तेल छोपे बैठी रहे चाही, आँखी के फायदा होत है। अब तोन्हरे अन्हा समझाओ। अच्छा, दोनों नतोहिया ही ठाढ़ है और ये दोनों मिली बताओ ई कि अच्छा हमार कै दिन जिंदगी है, हैं? कै दिन हमार जिंदगी है? हमहू तनिका नवा नवा चीज देख ली, सुन ली, लगाई ली, अजमाई ली। आखिर हम बहुत होब तो 2-4 साल का और मेहमान होब। तनिका करुक तेल तो जिंदगी भर लगाओ चली आन। हिमंगे मांगित है कि दे दे हिमंगे, तनिक कच्चे कच्चे ठोंक ली तरुइया। और नाई दिया चाहत ही। कमाए कमाए हमार पूत दिया है और धरा है। अच्छा अम्मा, आपके पूत हमार मरद नाई हुआ का? और तोके जे आँख फाँख खोलाए रहत है, तेका ठंडा तेल डांगडर वहीं रोक दिया था कि आँख में लागे वाला तेल नाई चाही, चाहे जैसे पूछ लियो। ऊ कुछ हुआ, हमार मूड बना है हिमंगे लगावक तो बना है। कहाँ का रोज हम जिए खा जौन हम बचाई। हाँ बड़की माई, दे दियो ई, दे दियो लगाए आज हिमंगे तेलवा, हमरे होत तो हम दे देत। हाँ तब और का, हमरे लोग के लगे अगर होत ठंडा तेल तो दे देत, आजी ठोक लेती। खती हो, तू पतोह होई के तोहरे करेजा नाई है, और नतोहिए हम इतना मानन मोहाथी कि देवावे कती ठाढ़ ही। अच्छा हे कोइली मोइली पतोहिया, ये बताओ कि बूढ़ा के जरी से हमरे मर्दुआ हैं, ठीक है, तो ये हमार सासु हुआ, हमार जैसन मन कही तैसन हम इनके साथे चलब। और तोहरे जरिया से हमरे लोग के मर्दुआ हैं, तब अब आगे जान लियो, अब हमरे लोग के हिसाब से चलो। हाँ, सही बात है। अब जैसा आज एक सतवा करत वैसा करत त मजा आई। हाँ, तोहरे लोग तो कुल जनते ही, हमरे लोग के जरी से आए हो ना, बहुत सुख भोगत हो। हमरे लोग अम्मा के जरिया से आए रहन, पूछा अम्मा कितना सतावत रही। दुई लूगा पहिने के मिलत रहा जौन पच पच साड़ियनवा से हयो। और हमरे लोग का लूगा जाली के पहर गड़ारी ना अच्छे बैठ जा, फाट ना जा, भसक ना जा, बटुर के चुतरिया तक चट्ठा तक आए ना जा, तोहाली के बारे में साड़ी ना आई खरीद जाए, चाहे कितना कहा जाए। अरे तब कंजूसी के फैशन रहा, अब नाई है। अब तो जतना पहिना ओढ़ा उतना ही भौकाल देखाओ, बड़ा अमीर है। पहलवा इतना भौकाल नाई रहा। हो देखो, कंजूसी के फैशन हो कहूँ होत है। अब तेल वेल ना है, तने का बचा रहा, रतिया ठोंक लिहे रहन। रहे जो है आजी, हमरे लोग मंगाए देब अपने अपने मर्द से तब लगायो। कति हो केस नतोहिए मानत ही तुमसे ढेर। तोहार मर्द हमरे जरिए सोता भी हाल है। अरे वनहरे कम्मा ना ही, अपने सास का देखे जरा हमरे सास से खुश ही। हो देखो दीदी कस तेलवा लइके भाग गई। जाति के करुक तेल ना दिया चाहत ही बूढ़े पुरनिया। लगाए देवे क्या कहा है कि हाथ गोड़े में लगाए दे होती, मुड़े में लगाए दे होती। अरे पतोहिया हाथे गोड़े में लगावा कहत है कि बनाए ले, खाए ले जाए, अपने कोठरी में सूत जाए, ना कहियो हाथ दबावे ना गोड़। जब से डोला सुतरिस, तब से खाली 10-20 दाई हाथ गोड़ चाहे दबाए हुए। अरे बाप, बस इतना है आजी? हमरे लोग तो दादा साल 2 साल लगातार हाथ गोड़ दबा तब सासु का सूते ना है। अब अलू काजी तोहरो कही दबावे का तो कही नहीं कि जाओ अब सूतो बैठो, थकी जाबो, केकर केकर दबाइबो। हाँ आजी, और जब तोहरे लगाए आवे चली ना तो कहे जाओ जाओ अपने मर्द का हाथ गोड़ अब दबाओ, मर्द का हाथ गोड़ दबा के सूते के चाही। अरे लगा तक आजी ना आवे देत रही कि तोहरे से हुआ कह दी। मुइली रे, हमरे लोग आज हाथ गोड़ दबावा जाई रे। या ना तो ये है, अरे जैसे तोरे देखती हो ना, वैसे इनके सथवा करो। ओ, का उनके सथवा करब? जब उन्हें देखी थे कि वह अपने सास के साथे कैसे चलत ही करत ही, वैसे हमरे लोग आगे चल के अपने सास के साथे वैसे चलब, वैसे करब। अब और का, आगे आगे उनसे देख देख सीखी था, पीछे पीछे वैसे करब। अरे हमार नतोहिए, तोरे बड़ी समझदारी हौ रे, जैसे को तैसा वैसे है ढोल बजायो। सूती जाओ आजी। हाँ, हमरे लोग जाई थे कपड़ा कचारे। आहा, अब यह तनिक आराम मिला, कहीं आई बैठ ना आए पाए ढेर घड़ी तक। तो वैसे वल्ली रहो आजी ना, हमरे लोग कपड़ा धोए फींच का आ जाबे, तब अब ना होई, तहा दे सार मीज देब। जाओ बचवा जाओ, तोहरे ही लोग तो समझदार देखात हो। या आजी, बड़का बोतलवा मंगाई दिए बाटी और थोड़े थोड़े रोज लगायो, हाँ, 6 महीना चली। हाँ, यो केहू का दिहो ना अपने में से, चाहे कतनो के मंगी, हाँ। बाप रे बाप, एतना बड़का तेलवा। अरे अम्मा, एतना बड़ा तेल कहाँ पायो, नहाबू रोज का वहिस? काहे तू नाई देत रहो तो का जानत रहो नतोहियो नाई दी है? एन्हरे मंगाई दी अपने भतारे से। अच्छा करे कोइली मोइली पतोहिया, अजिया सास का तो चेतत हियो। अपने अपने भतारे से मंगा के कौनो चीज दइ देत हिउ। और वही में जो तनिको हमहू के सोच लिया करो, हमहू कुछ मंगाई दिया करो। आखिर कल हियाँ सुने रहो कि हमरो तेलवा ओराइ गए, एक टाइम का रहा, मुड़वा में छोप ले रहन, पिरात रहा, तो तू छोटके मंगाई दिए होतू हम्मा कत्ती। सासु कत्ती कहाँ कुछ पतोह मंगावे ले? अहाँ, सासु कत्ती तो पतोह कुछ नाई मंगौती। यह तोहरा ही लोग से सुनित है। हमरा ही लोग से सुनत नाई हो, हमरे लोग तुहें देखित नाई है कि तू अपने सास कत्ती कुछ नाई मंगावत हो तो तुहीं सीखित है। अब जब तोहरो नतोहिया आई तो तुहा कत्ती मंगाई। अब हमरे लोग पतोहिया होई तो सास कत्ती थोड़ा ना मंगाई। अरे पतोहिया के देख लिहन केतना सुख पाइत है पतोहियन से, नतोहिया बाकी बा। जब पतोहिया ना अपन दर्द समझे तो नतोहिया समझी को हो। लागत है तब तू ढेर डेरात हिउ अपने नसीब से। तोहसे नीक तो हमरे नसीबिया रहा, कम से कम नतोहिए तो ख्यालवा करत ही। अरे अम्मा, वन्हन का भर के तू अपने मिलाइ लिहु। नीक सूख पतोह हमार, हम डेरात रही, कुल बात हमार कुल मिली मानत रही। ई तू नीक करम नाई करत हिउ। बुढ़ौती मइहाँ के कह बनावे के और अपन बिगाड़त हिउ। यह कुल से सब बहुत दूर रहत है बुढ़ौती में। हो देखो हो दीदी, हमरे लोग का आजी सिखावत ही कुछ। कहाँ दियो? हाँ, मने वन्हन सिखावे मइहाँ जान परत है दूध पियता बच्चा हुआ कि हम कुछ वन्हन का सिखाए देब तो वन्हन वही ढर्रप चलिहैं। वन्हन के अखिया से देखात नाई है। करो, करो, जैसन हमरे सथवा करत हो कोइला मुइला, ऐसे तोहरो लोग का पतोह आई तो तोहरो दोनों जने के साथे करी। बूढ़ा कान, बूढ़ा कै रोज जीहैं जौन अखिया से देखिहैं। जियत रहब तो देखब तो हम। देखियो दीदी, किस टुनुक के भागी माई। जाए दियो। अरे नतोहिया तोरे ना होती तो बतेलवा छोड़ लियत। घबराओ ना आजी, तू सीसी कैमरा बोले लगा दे, वो सीसी कैमरवा मा कुल कैद होई जौन जौन तोहरे सथवा करिहैं। और वही देख देख वैसे वैसे सेवा हमरे लोग अपने बूढ़ा करब। सही कहू दीदी, सीसी कैमरा ज्यादा महंगा उतो नाई है, घरा भरे में दौड़वाई दियो। और जैसा जैसा बड़की माई अजिया सास के साथे करा, वैसा वैसा उनके साथे करा जाई सेवा। तब और का, भरपूर सेवा सिखा जाई। जैसे सासु अपने सासु के साथे करिहैं, वैसे हमरे लोग अपने सासु के साथे करा जाई। है नतोहिए, तो मंगाई दे रही है सीसी कैमरवा। केन वही कैमरवा से डराए हमार पतोहिया। हले भाई पकड़ावा अम्मा खाओ। लियो। आय, अरे, ई तो सुखा रोटिया हरिया पतोहिया। अच्छा अम्मा, तो ई बताओ, सुखा रोटी अनाज नाई हुए? इहो जेका नाई मिलत है, ते कैसे जियत है? एक से एक गरीब दुखिया रोटिया पहिया भूखे सूत जात है बेचारे। अरे, तो एकरे सथवा नून सोन दइ दिहे होते, मने ऐसे जरिगे की तरह तरकारी नाई रहेगा घर मा। अम्मा मजबूरी में लाग दिहन है, तर तरकारी दाल साल कुल रहा, लड़के दोहरिया खाइ लिहे ओराइ गए। अब लड़कन के आगे आपन बस थोड़ो ना चलत है। जेका नतोहिया नतोहिया रटिया रहत ही, पैदा कई कई छोड़े ही, वन्हन लैला खाइ लिहिन दलिया तरकरिया कुल। अरे तो बूढ़े पुरनिया के हिस्सा पहिले लगाइ देत ह, मनई तनिक लगाइ देहे होतिउ। कहो अम्मा, ई नतोहिए तुहें जान दे दे मोहात ही, और नतोहियन के लड़कवे खाइ लें तो तोहरे अस खलत है। अरे नतोहिए, नतोहिए हुआ, तू हमार पहिले पतोहिया हुआ, हमरे जरिया से पहिले तू उतरी रहिउ, तोहरे लोग के जरिया से वन्हन उतरी ही। तो पहिले हम तहार भएन, तू हमार, तो तू हमार ख्यालवा करो ना। पहिले सास पतोह के रिश्ता मजबूत होत है कि पहिले नतोहिया से? नतोहिया तो दूसरे पीढ़ी के हुए, ओकर पता नहीं दर्द जागे कि ना जागे, लेकिन पतोहिया के तो दर्द अपने ससुइया के प्रति जागे के चाही। जाओ अच्छा, अन्हरा का आगे रोओ, आपन दीदा खो, उहा वाली हाल है। एक लोटा पानी ले आओ, खाइ ली सुखे रोटिया पनिया में बोरी बोरी। अरे हाँ, सुखे थोड़ो ना सरकी, पनिया में बोरब तो केन सरक जाए। ठीक है, अम्मा लाइत है। जाओ, जस करत हो तैसे तोहरे सथवा हुए। आहाहाहा, बहुत, बहुत आनंद आए रे नतोहिए। बहुत बढ़िया, एक मिली गोड़ ऐंठ ऐंठ हाथे से दबाइस, एक मिली मूड़ दबाइस। कहो, ऐसे यही सेवा करबो करैबो कि औरो कौनो काम होई? अरे, यह कहा गना बड़की माई कि आजी का लाओ हाथ गोड़ चलो नीक का दबाई दिया जाए, तो हम गोड़वा ओड़वा मालिश करत रहन दीदी मुड़वा। बुढ़ौती में देह में बहुत पिराल करत है, तो कहन दबाई दी। बूढ़ा तोहरे लोग का हुआ हुआ कि हम हो? हमार बूढ़ा हुआ हुआ, हम्मा उनका ख्याल करे के चाही। अरे तो कुल देखत ही कि जब तू ना हमार ख्यालवा करत ही तो अनहरे कह देत ही। अब जब हमरे लोग के पतोहिया अइहैं, तो तोहार नतोहिए रहिहैं, तो उन्हन तोहार सेवा करिहैं। अरे हमार नतोहिए, तन्हन का पतोहिए अइहैं ना, तो तन्हन का पतोहिए ई उनके ना कह के तन्हन का करिहैं। ई हमार बूढ़ पुरनिया का आशीर्वाद है तन्हन का। कैसे करिहैं अम्मा? हाँ? तनी बताओ कैसे करिहैं? इनके दोनों जनी जौन मेरवा हमरे सथवा करत हैं, जौन मेर जवाब देती हैं, किनारे नाई लागती हैं, तो पतोहिए इनके लोग का जहिया अइहैं, इनके लोग का अंगचिया देखिहैं दतिया, तो वैसे तो इनके सथवा करिहैं। मने हाँ, जैसन देखिहैं तैसन कुल करिहैं। देखत हो न, कहियो हाथ, गोड़, मूड़, कुछ ना हमार छुअती हैं, तोहरे ही सेवा में लागी हैं। मनसूबा में ना रहे दोनों जनी के उन्हों लोग का पतोहन के लोग का करिहैं, कतई नाई करिहैं। जब हमार करते नाई तो उन्हन अखियाँ देखिहैं नाई, तो वैसे उन्हों इनके लोग के सथवा करिहैं। तो उ तो बात बराबर होई गए, नहीं? हम नाई अपने सासु का सेवा करी थे, तोहरे लोग नाई समझ पइबू। हम बदला पूरा करी थे। जब हम बियहि के आए रहन, तो हमें बहुत सताए रही, लेकिन तोहरे लोग बियहि के आए हो, तो तोहरे लोग का हम नाई सताएन है। ई तो बात सही है बड़की माई, नाई सताए हो हमरे लोग का ना, लेकिन तो देखी थे कि अपने सासु का सतावत हियो, तो हमरे लोग वह सीखी था कि हमरे लोग अपने सासु का सताई। अब बैठ के नतोह अगोरो, जब नतोह आई तो सेवा करी, पतोहे से उम्मीद ना राखो। घबराओ ना दोनों जनी, हमार सराप लागी ना तो सुखी नाई रहबू। हो देखो दीदी, इनका सराप भला हमरे लोग के लागी, ऐसा सुमन एक सराप नाई लागत नहीं। भक, इनका का सराप हमरे लोग का लागी? अरे हमार नतोहिए, तोन्हन सुखी रहबू, देख्यो चाहे तोन्हन का पतोह आई है, तोन्हन का हाथे पे लिहे रही है। हे दीदी, अच्छा का बाजी सताए रही, हरदम बड़की माई है कहत ही। अरे नाई रे नतोहिए, जानत हो तोन्हन, जवानी पहिया हम बहुत आग मूतत रहन। सताए तो हइये है पतोहियन का। ए कोयली दीदी, तब तो जब सताए ही अच्छे तो का करे उनके लोग, कैसे किनारे लागा? अरे नाई तो कुल दिन पीछे भुलाए के आगे करे के चाही। नहीं रे आजी। अरे बच्चा, हम अपने सासु का सताए रहन, तो आज हमार पतोहिया हमें सतावती बाय। हमहू अपने सासु का बहुत भूजे हई। तब बाऊ जैसन जे करे है तैसन ते भरत है। लेकिन तो हमरे लोग आपन नाई बिगाड़ा जाई, अपने तरफ से जितना नीक समझा जाई उतना करा जाई ना मुइली। हाँ तब और का, आजी सताए रही अपने पतोह, तब अघात ही, इनका पतोहिया न सतावत ही। अरे हमार नतोहिए, हमरे पतोहिया सुधार देतू तोरे तो बड़ा नीक रहा। घबरा ना आजी, घबरा ना, सुधरते हई। देखा करो आजी, होता है आगे आगे क्या। का बोलायु है माई? सुनो, सुनो, यह बोलायन है तोहरे लोग का कि मने बताओ, पतोहिया हमार पहिले भयु तोहरे लोग, तब वनके नतोहिया भयु। तो आखिर तमे हमार बतिया न मानि के, हमार ख्यालवा ना कई के, का तू बुढ़िया के पिछवा परी हो? दुई के दोनों जनी देवनो कान खोल के सुन ल्यो। हम यही मारा बोलवायन है कि आज जस हमरे सथवा करबू, वैसे पिछवा तोहरे लोग के सथवा तोहरे लोग के पतोहिया करिहैं। तो उ बुढ़िया बेचारी केकरे सहारे छोड़ दी? उहे बात उन्हें कती हम हई ना, वो हमार सासु हुआ। तब तू तो बड़की माई वनका सेवा ना नीक से कर पावत हो। हम वनका सेवा जैसे करे खाए, तैसे करी था। जवानी परिया वो बहुत पुनकत रही, हम बहुत सताई ही, हम बदलवा पूरा करी था। गिन गिन के, चुनी चुनी के बदला ली था। ओ देख रे मोइली, ऐसे कुल पतोह बाद में बदला लेवे लागे तो संसारवे ना चली रे। पूरे उत्तर प्रदेश में आधा से ज्यादा जनी का सास वैसे सताए हुई हैं। हाँ, तो वैसे पूरे उत्तर प्रदेशो का आधा से ज्यादा जनी हमरे खातिर बदलाव पूरा करे हुई हैं। वही में केउ केउ ऐसो रही हुई हैं, जे पीछे के बात भुला के आगे सेवा करत हुई हैं। जाओ, तोहरे लोग के जितना काम हो उतना करो। वो हमार सासु है, हमार काम हो उन्हें संभारब, और हम तोहरे लोग के सासु होई दादा, तोहरे लोग हमें संभारो। समझदार के लिए इसरवे काफी होत है। अब आँखी के सामने डोल जा तोहरे लोग, और जितना कही पतोह पतोह के नाही रहो, उतने सुनो, समझो, करो। अरे बप्पा, हो देखो हमार नाखुनिया उखुनिया, ललिया लिपस्टिकिया। अरे बड़की माई, तू हमार का करे लई आयु? हाय रे दादा, अब आजी का हिमगंगे तेलवा हमार चुड़ियावा। हाय ये दादा रे, घर ही खोई, मने पहिन ले, ओढ़े ले, लगाइ ले, तनी भर तो कुछ होइ जाई रे पतोहिया। कौन मेर बात करत ही रे, तोरे सासु से अपने जा। काहे, वही दिन आजी हिमगंगे तेलवा मांगत रही, तौन तो अपना तेल नाई दिहे रही वन्हा। हाँ, ये हमरे लोग का पूरा मेकअप लेके बैठ गई। हे बाऊ, इन्हरे जैसे देखत ही वैसे करत ही हो हमरे साथे। लियो, लियो, उतर गयन, जाओ, लई जाओ, पोतो, बड़ी गोरहर ही और गोरहरा जाबू, पोत, पोत। जो कहूँ हमरे अस गोरहर होती तो और। का करी दादा, कौनो पतोहिए इहो नाई सोचत ही कि जाई ससुइया कम से कम कपड़वा तो फींच धोई दी, बुढ़ौती में अपने रगड़ी था। का करी, हमहू तो अपने सासु का नाई कबो धोत रहन तो घाव नाई। अरे, कहो अम्मा। आइ गयो, कहो अम्मा कहत कहत। कहो, काव कहत चाहत हो? अरे, यह कही था अम्मा कि गजब हमरे साथे तू करियो। मारियो हमार इतनी नीक पतोह कुल ओन्हन रही, कोइली मोइली इतना डराए, इतना इज्जत करा। ऐसन कुछ भरी दियो कि हर बात का जवाब टपर टपर देत ही कुल। कहो अम्मा, तू काव पावत हो बूढ़े जोब इतना कही के? ओन्हरन के देखात नाई है, अभी है देख लो बूढ़े जोब कपड़ा लत्ता फींचित छाटित है, गदरान जवानी लइके, और इहो नाई सोचत हियो कि जाए ससुइया कपड़वा धोए छाँट दी। मने यहाँ घर उजार दिहे हो, कहा तू कपड़वा छाँट दियो। इनके दाई तो जूस फसान इन्हें मिलू जाता, हमार तो और दुर्दशा हुई जौन मेरे कुल बनत जात ही। अरे आजी, ई तो का करे कपड़ा छाँटत हो, अब हम तार छाँट दियो, हटाओ। आओ बच्चा, आओ, छाँट दियो। तोहरे ही लोग का तो इंतजारी करत रहन कि अब अइबू, तो अकिलिया बुद्धिया दौड़ैबू कि लाओ, आजी हम ही छाँट दी। आए रही मोटकी पतोहिया, देख के चली गए। भागो आजी, भागो, हटो धोए दी। आ हमारा बच्चा। ई का रे पतोहिया? अरे, ई सुखा रोटिया कैसे हम खाब? तर तरकारी नाई रहा? नहीं बड़की माई, तर तरकारी नाई है, लड़के खावा कुरमुन्ना न करे हैं। अरे, तो आग लगे जरी जाए सुखा रोटी हो। काहे आजी सुखे रोटिया खात रही, देत रही, देखत रहन। तो जैसे आजी के दई दियल करत रही, वैसे सोचन हमार सासन हूँ, तो लाओ दई आई। सोचन मना वैसे हो खाए जात है घर में। अरे तो अचरवे खटाई धई दिए होती, हम चाहे पियजिए वजिए। तोहरे दिया तो लाज नाई लाग। अब जौन बा खाए ले, जैसे आजी खाए लेत रही। अरे दादा, ऐसे कैसे चबाई लेब सुखा? हले हई लियो पनिया ले ले, हम बोरी बोरी नरम कई के, और खाइयो गलक। लियो, दे दिहन पानी। भे भे गलक गलक खाइयो। अरे दादा, अरे दादा, सूखी रोटियो पानी दे के चली गई, बोरी बोरी खाई लियो। कैसे खाई? हमरे तो नाई सरकी। कैसे ददाई हम अपने बूढ़ा का दियत रहन, वह खात रही बेचारो। मने हिम्मत नाई हुआ था हमार कि हम रोटी बोरी के पानी में खाई ली। और हमार सासु रही बेचारो बोरी के खाई लिया कैसो। लागत है हमसे बहुत बड़ा गलती हुअत रहा, और वसे बहुत बड़ा गलती अब हम आगे करत जाइत है। यस तो हम आपन दिने खराब कइ लेबे। अगर ऐसा हम खेला करत रहब अपने सासु के साथे, तो अगवा हमरो पतोहिया हमरे सथवा करत जइहैं। अब तो बाऊ हमा अपन इरादा बदले के परी, ना हम बेकार होइ जाब। हे आय अम्मा, हमा माफी दे दियो। भिखारिया, अरे उठ, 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 का हमरे गोड़वा परी है? अम्मा, हमा माफी दे दे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। तुहें पनिया रोटिया बोर के दियत रहन खाए का, कान कैसे खाए लेत रहू। कलिया कोयली पतोहिया हमार हमा पानी और रोटी दिए रही, सरकत नाई रहा। यह सोचत रहन अम्मा कि कैसे तू खाए लेत रहू। ए दादा रे, जब मुड़वा परा तब जानियो। हाँ अम्मा, अगर हम तोहरे साथे ऐसा करबी, तो हमरे साथे आगे चल के ऐसा होत जाई। अरे उठ, उठ, उठ जा, बाहर का काम धाम देखो। पहले बताओ अम्मा, हमा माफ करू कि नाई? अरे जब ही जागो तभी सबियरा जाओ, अच्छा माफ कर दिहा। हमरे सथवा ऐसा न करत हो, तो तोहरा सथवा तो होई। हम अपने ससुइया के सथवा ऐसा करे रहन तो हम भोग्यान, अब तू हमरे सथवा करत हो तो तुहू भोगबू। नहीं अम्मा, हम ना अपन करम बेकार करे का, अम्मा माफी दे दियो। जा, जा, अच्छा जा, माफ कर दिहा। हे अम्मा, कोयली मोयली पतोहिया से ना कहो कि हमरे गोड़े गिर के माफी मांगी है, नहीं तो अम्मा हमारे पतोहन के सामने बहुत बेइज्जती होई। अरे तो जब ऐसन सथवा करत हो तब नहीं तोहर पतोहिया देखत रही। नहीं अम्मा, ई ना कहो कि माफी मांगी है। अच्छा जा, नहीं कहब, सुधरी गई तो जानो कुल अच्छा है। हाँ अम्मा, ना कहो। या आजी, चाय चाह बना लाई। अरे अब पूछी पूछी आजी के सेवा करबू कि बूढ़ पुरनिया मनई का अपना लाला बना बना दिया चाहे कुल चीज नीक नीक। आओ, सईगर दूध नाक चाय बनायो। हम हुई है अम्मा के अभिन के तेल ठोंक ओंक के बार बांध दिहन है। ए बड़की माई, तू हमें कोयली दीदी के माफ कर दियो। तोहरे साथे जानबूझ के ऐसन करत रहन सासू हो, नाय करे के चाही। लेकिन हमरे लोग ही जब देखत रहन कि आजी के सथवा ऐसन करत हो ना, तो तुहें सबक सिखावे कत्ती हम हुआ कोयली दीदी रचना रचे रहन, पूछ लो चाहे आजी से। हाँ रे मोटकी पतोहिया, माफ कइ दे दोनों नतोहियन का। एन्हरे कहत रही जब तक रास्ता पे ना आई जइहें तब तक ऐसा करब। अरे अब रास्ता पावे का बात है, हम अपने गलती का एहसास होई गए। अब चाहे सब है गुट्ट बनाए रही हो हमें सुधारे कत्ती, चाहे वैसा सुधरी तो हम गईबे किहन। अम्मा, पनिया लियो पियो। जाई था बे, आजू कत्ती माई तुहू कत्ती, दोनों जनी कत्ती खूब बढ़िया से पिट्टर चाय दूध डार के ढेर कुल बना के लाई था। देखो, अब सथवे सथवे हमरो कदर होई। बड़ा काम भा, हम सुधर गए ना, गजब लोलर होत बुढ़ौती में हमार। जा, जाइए नतोहिया, चली जा, अब उसे कोयली से कह दे कि चली आवे और अपने सास का हाथ गोड़ दबाई दे आज। अरे आजी, अब हम चहिया बना के लेके आई था, एक जनी तहार दबाई है, एक जनी माई का। अरे रहा दे पतोहिया, हम ना थकी हई। काहे? तू मनई नाई हुआ, अब पतोह सेवा करे तो रोके के नाई चाही, करे दियो। यही से कहा है बाबू, जब मानो मोहा तो तेहू मानी मोहाई।